दुनिया बनावे वाले का तोहरे मनमा समाई, काहे का दुनिया बनायो तुही, काहे का दुनिया बनायो? दुनिया बनावे वाले, काव तोहरे मनमा समायो, काहे का दुनिया बनायो तुही, काहे का दुनिया बनायो? दुनिया बनायो तो हमें काहे का यतना सतायो, हमें काहे का यतना सतायो? अरे दुनिया बनावे वाले। अरे मोरी मैया, ई कैसे आवाज आवत बा दादा, कैसे आवाज आवत बा रहिया कोरिया से? चली देखी चल के, हमें लागत बा के रुआवत बा, के दुखियारा वहीं बैठा रुआवत बा। अरे राम हो, ओ भगवान हो। अरे भैया, तुहे का भा है? का भा है तुहे? काहे बैठा रुआवत बाटो? हैं? काहे रुआवत बाटो? मने बताओ, बताओ, कारण का है? हैं? तोहरे महतारी बाप तुहे निकाल देनी का घरा से? हैं? कि मेहररुआ मार के भगाए दे से तुहे? अब ई तोहार बनेनिया कपड़वा फाट बा, हमें तो लागत बा कि तू मारा गयो हो, मारा। कुछ ब्याजा के हो भाई? तब की तो तोहरे माई दादा मार के भगाए देन होइया, आ की तो तुहे मेहररुआ मार के भगाए देन। तब तोहार कपड़ा लत्ता बत्ते बत्ते लाग बा, बित्ते बित्ते। अरे हम का बताई, हमें ना केउ मारिस, ना केउ गरियाइस, हम दुख के मारा हन, दुख के। दुख के मारा? अहि रे मोरी मैया, ई कवन दुखवा दहिजरा के पूत हुआ है? के मारा है तू? और सबसे बड़ी बात ई बा कि मने तू जवान जट्ठा हौ, कोनो लड़का लोहरी तो हयो नहीं कि तुहे के मारी के खदियर दीहिस हुई। अरे दुखियावा कौना गौवा में रहत है, कौना गौवा में? हाँ? उन्हें बताए दियो कि मने बड़की जिज्जी के गाँव गढ़ी माई कुल नाई चली कि मार झगड़ा केहू के मार के गए और मार दे दिया का खदियर दिया। अरे नाही, नाही बहिनी, गलत समझत हो, हमार बतिया समझियो नाही। हम दुख के मारा हन, मने हम मुसीबत के मारा हन, मुसीबत के। अब लियो ले हाल, अबहीं ना दुखवा दहिजरा पूत मारे रहा, अब मुसीबतियो मार दी, ई कवन मुसीबतिया हुआ भतार काटी? लागत बा ना, लागत बा कि कहियो मिला मिल के तुहे मारी ना, तब भाई तू कौनो का मने जवाब नाई दे पायो कि तू मारो। दुखा मारिस, मुसीबतिया मारिस, हैं, उठा के डंडा तो नहीं मारी पायो रहा, बुआटा ऐसे बाटे हो, रोवत बाटे, शर्म नहीं लागत तोहरे? अरे राम हो, हम तो वैसे परेशान हन। अभी कौने मनई से हमार पाला पड़ गया दादा, कौने मनई से पाला पड़ गया। अरे दहिजरा का पुतऊ, तू भगल बनाए रोवत बाटे, आ तोहरे तो खातो नाई बा जान पतबा का? हैं? मने हम मनई होई कि हम मेहरारू होई? आ का पाला का पड़ गए? मने हम नीक कहित बा तो तुहे बेकार लागत है? मने तुहसे कहित बा के मारा है तो तू कहत हो दुख का मारा होई, मुसीबत का मारा होई। तब मने हम जो कहित बा कि दुख और मुसीबत मिलके तुहे मारिन तो तू नाई ओका उन्हन का मार पाओ रहा दहिजरा पूते और मुसीबतिया भतार काटी कहीं, हैं? अब तोहरे गोड़वा में चप्पलवो नाई बा, हैं? लागत बा तोहरे चप्पलवा से तुहे दोनों मिला मारी नहीं। अरे हम का बताई, हम बहुत परेशान हन, हम मारा हन, मुसीबत के दुख के मारा हन। एकर मतलब ई नाई कि हमें केउ मारिस, हमें तकलीफ है, तकलीफ। हमार मेहरारू बीमार बाटे, बहुत बीमारी है, बहुत दिन से दवाई करावित बाटे और ठिकात नाई बाटे। अब जतरा पैसा कौड़ी धरे रहन, कुल यहाँ खर्चा होइ गए, दवाई कराए डारन, अनाज पानी रहा, वह कुल बेच बाच के दवाई कराए डारेन। अब हमरे पास कुछ रह नाई गा कि हम का बेच के दवाई कराई। हमरे पास कुछ नाई रह गए कि का अपना खाई, का माई दादा खवाई, का मेहरारू लड़का खवाई। अहि रे मोरी मैया रे, मोरी मैया, मोरी महतरिया, ई बात बाटे दादा, ई बात बाटे, तुहैं यही मेर परेशानी है कि खाए पिए का तुहैं दिक्कत है बाबू। अरे तब केहू से सहायता मांग लिया होतो, हाँ? गाँव गढ़ी मदद कइ दिए, पर प्रधान मदद कइ दिए, कुछ राशन पानी कोटेदार कइ दिए, हाँ? कुछ तोहार दिन कट जाए, मेहरारू लड़के काहे भूखन मरे खाए बिना? अरे, केतरा दिन के दई दी, केतरा दिन के खवाई दी, जब घर मा कुछु नाई बाटे। मेहरारू बीमार रहती, ओका छोड़ के हम कहाँ जाई? रोजे रोजे दवाई लावे जाए पड़ता है। अरे रे मोरी मैया रे मोरी मैया, तोहरे धन धरम नाई बा, रुपया पैसा नाई बाटे। कहो ललका जिज्जी, ई तो मोटकी जिज्जी हुए। अब कैसे बतुआती बाटी कैसे? अरे दखिनाही, हमहू देखित बा बड़की जिज्जी हुए। बाकी का जानी कैसे बतुआती बाटी, हाँ? अब बड़े जने हुए केहू मेहरारू से बतुआए, तब तो बड़की जिज्जी के आग लाग जात बाटे। अब बड़की जिज्जी कह दिया खाओ, दिया खाओ कैसे लाइन फिट करती बाटी आपन। अरे बाबू, एतना सुंदर मुंदर गोल मटोल, एतना नीक का बाटे, हाँ? कहूँ नौकरी चाकरी हेर लेव, नौकरी चाकरी, तब पैसा आवई, तब कौनो दिक्कतिया न रहे, आपन सबका दुख कट जाए। ललका जिज्जी, ई का बतुआत ही बड़की जिज्जी कि अपने सबका दुख कट जाए? ई हम्मे कुछ दाल में काला लागत बाटे। हे ललका जिज्जी, कुछ दाल में काला लागत बाटे। हे दखिनाही, हम्मे लागत बा ना कि दाल में काला नाही, पूरा दलिये काली, पूरा दलिये काली। मोटकी जिज्जी का वो बोलिया सुनो, कहत बाटे कि तू बहुत सुंदर मुंदर का बाटे हो, गोल मटोल का बाटे हो। ललका जिज्जी, बढ़िया सुनात नाई बा। आई दबको दबको, ही दबका जावे लगे तब बढ़िया सुनाई। सुनी का कहती, का बतुआती मोटका जिज्जी मनावा से। अरे कहूँ नौकरी चाकरी कइ लियो, बढ़िया पैसा पाओ, हाँ? अरे दखिनाही, मोटका जिज्जी नौकरिया मर्द हेरत बाटी, उहे दियाख, उहे दियाख नौकरिया मर्द हेरत बाटी। हम का करी, हम्मे नौकरिया तो नाई मिलत बा। अब नौकरी हेरे कहाँ जाई? मेहरारू बीमार बा तो ओकर देखभाल के करी? हाँ, आज बहुत तबीयत खराब बाटे, एको पैसा घरे नाई कि दवाई कराई दी। अच्छा ठीक बा, ठीक बा, हम कुछ पैसा ही धरे बाटे, तुहें देत बा। सुनो, तू परेशान होइके बैठो ना, तू मर्द हुआ मर्द, हाँ, बैठे वाले मनई नाई होते मर्द। यह पैसा लियो हमसे और जाओ कुल आपन काम कराई लियो और लइका शहर चला जाओ शहर। अरे रे मोरी मैया, अरे हे ललका जिज्जी, अरे मोटका जिज्जी हो देखो ना रुपया देत बाटी, ओए मनइवा का ललका जिज्जी हो, कहाँ? हे ललका जिज्जी। अरे सुनित है रे दखिनाही, सुनित बा है। सुनत बाटी हो, मोटका जिज्जी रुपयावा देत बाटी कि टिकट उकट निकाले, खर्चा खराबा खत्ती, जाना भाग जाबे बाटी मने ससुर शहर का। उहे बतिया हमहू सोचित बाई रे दखिनाही। हाँ, रुपया लियो हमसे, ढेर रुपया बाटे। और ट्रेन से ना जाओ, ट्रेन से, जहाज से जाए खोई। जहाज से जाबो जल्दी पहुँचबो, हाँ, और तोहार काम धाम कुल जल्दी जल्दी होई जाई। अहि रे मोरी मैया रे मोरी महतरिया, ये मोटका जिज्जी कहियो ट्रेनवा में ना बैठी। हाँ, अरे दादा रे दादा, ये मनवा सपना जहाज में बैठ के गई हैं। अरे दखिनाही रे, अरे दादा, हम्मे सबका मोटका जिज्जी से ई उम्मीद नाही रहा, ई उम्मीद नाही रहा दादा कि मोटका जिज्जी यह मेर करिहैं। आज हम खुश होइगन, आज हम खुश होइगन, गदगद होइगन। आज हम्मे भल मनई मिल गए है। अब हाँ, पैसा से काम लागी तब टेंशन ना लिहो, हिचकिचायो ना बतावे मा, बतायो तुरंत, हम और पैसा देब। हाँ, अब पैसा और देब, अब आपन कुल काम धाम सही करो। अब भगवान से दुआ करो कि हमरो कुल काम धाम सही हुए। ललका जिज्जी हो, अब हम नाई सुन सकते ना है, अब हम नाई सुन के सह सकते ना है। हम्मे जात पड़ी, हम्मे जात पड़ी, अम्मा से बतावे पड़ी, अब बड़े जने से बतावे पड़ी कि बड़की जिज्जी एक दो तीन हुए वाली ही, एक दो तीन हुए वाली ही दादा, बड़े जने का धोखा दिए वाली ही। आज हमें भल मनई मिल गए। अरे राम, हमरे मेहरारू के दवाई हो जाई। ये भल मनई हमरे मेहरारू कत्ती दवाई करा कत्ती इतना पैसा दी। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, हम बहुत खुश हन, बहुत खुश हन। हम दोनों जने जाबे शहर, जहाज से शहर जाइत बा हम दोनों जने। ए ललका जीजी, अब चलो, अब चलो, यही लागे बड़े जने से बतावा जाई, और अम्मा से बतावा जाई।